हे बिटिया, अरे रमुआ क फोन ओने आए रहा है? हाँ माई, हाँ, भैया आवत हैं न भौजी के लियाइ के। अरे बिटिया, तब का खड़ी हउ? जल्दी से आरती सजावा, हमार नाती आवत बा। नाती ना आवत बाटे माई, नातिन आवत ब्या, तहार भौजी की बिटिया भई ब्या, बेटवा नाय भवा। बिटिया भई बाटे? अरे पहिले से दुई बिटिया उनके हईन, फिर बिटिया होई गे। आवत ही ना, देखित कहाँ रहत हिन। आज उनका उनके बिटियन का निकार दियब घरे में से, जाए आपन जहाँ रहे को होए। हम उनसे पहिले कहे रहे कि हम्मे नाती चाही, हमरे अबकी नाती होए के चाही, तबे हम घरे में रहइ दियब, नाहीं त हम घरे में ना रहइ दियब। केहू हमरे चिराग के जलावे वाला बचे नाहीं बा। का माई, कौने पुराने सोच में जियत हऊ? बिटिया बेटवा सब बराबर हैं यह जमाना में, चाहे बिटिया हो चाहे बेटवा हो, उन्हीं चिराग जलावत हैं जे बा। तुहू का जानी कौने पुराने ख्यालात में जियत हऊ अबहिन तक। अच्छा, तू तो आपन मुँह बंद किहे रहू, हमरे बीच में बोलू ना। हे माई, तोहरे फिर नातिन आइ गया है। आइ गया हो, आइ गया खीस बावत की। का हुई गे माई, काहे इतना गुस्सानी हऊ? कहो, तोहका दुई परानी के हम पहले से कहे रहे कि अबकी हम्मे नाती चाही तो चाही, और दोनों जने बिटिया लइ लइ आए है, हम खीस बावत है। का करी सासू अम्मा, तुही बतावा, हमहू तो सोचे रहे कि अबकी बेटवा होई जाए, ना भगवान देहे, का करी? भगवान के जवन मंजूर बा उहे तो देइहें। बड़ी भगवान वाली भई हऊ हो, भगवान का मंजूर बा। हमरे घरे में रहे के नाय बा, आपन दोनों बिटियन लियाइ ला, हमरे घरे में से निकर जा। कहाँ जाई सासू अम्मा, काहे इतना बड़ा अनर्थ करत हऊ? तोहका अनर्थ देखात बा? हम्मे तो हमरे घर के चिराग नाय मिलत बा, तोहका अनर्थ देखात बा? हे रमुआ, लइ जा हिला के घरे में से इनका निकार के बहरे कर। माई तो हमार पगलाई गई ब्या, कैसे समझाई ओका? ए बिटिया बेटवा अपने आप से मिलत हन, जवन ऊपर वाले देत हन उहे तो मिलत है। कैसे समझाई हम अपने माई का? कहाँ जाब सासू अम्मा, तू तो जानबे करत हो, नैहर हमार वह लायक नाय बा। का हम तहार ठेका लेहे हई हो, तहार नैहर वह लायक नाय बा? कहाँ जाए माई, कहाँ जाए, ओकरे जान के लागी हऊ जब से आई ब्या। अगर इतने बहुत हमदर्दी बा ना, तो लइके निकर जाए अपने नानी का, जा रहा जहाँ रहे के होए। ठीक बाय माई, चला जाबे। चला गुड़िया, दुनिया बहुत जबर ब्या। हे जी, कहाँ चली दो दो तीन तीन ठी बिटिया लइ लइ, रहाई दा सासू अम्मा के बोलई दे ऐसे। तो ठीक बाय सुना, हम्मे का करे के बा? कहाँ आवत हऊ हो? कहाँ? सुनात नाय बा? हे सासू अम्मा, जवन कहबो हम कुल सुनब, लेकिन घरा में से ना निकारा। कहाँ जाब तीन तीन ठो बिटिया लइके? ई घरा तहार बाप बनवाई के देहे रहा है का? घर में रहबो? ई घरा हमार है, ये घर में केहू के रहे के अधिकार नाय बा। जेका हम रहे देब उहे रहे। का रे माई, ते काहे इतना अनर्थ करत है भौजी के ऊपर? ए का भौजी जान के बिटिया बेटवा बनाइन है का? तोहका हम केतना दाएं कहे है कि हमरे बीच में बोले के जरूरत नाय बा। अरे नाय, तोहरे बीच में बोले के जरूरत बा त हम कहाँ बोलबे है? हमहू जात है अपने घरे, अपन ही बोला बोलावा। बड़े बीचे वाली भई हैं। हम जात है, लेकिन घरे में ते आयो ना हमरे। हे भैया, काहे ना ऐसन करते? का करी बहिनी, हमरे तो कुछ नाई समझ में आवत बाटे। ऐसे भगवान तीन तीन ठो बिटिया दइ देहेन, खुदे खर्चा अपार होइ गे, और ऊपर से माई के देखते हऊ। ऐसन करा भैया ना, तू भौजी के लियाइ ले अपन दोनों बिटियन, और चला हमार बहुत बड़ा घर बा, वहीं हमरे घरे रहा। जहाँ एक दुई महीना रहा ना, माई के दिमाग ठिकाने आई जाए, हम तो आइब ना। और तबे उनके आँख खुले, जाने। शायद हमार बहिनी सही कहत बाटे। चला गुड़िया, आव चली दीदी खिया एक दुई महीना रही। हाँ, ठीक है कहत है आजी। हाँ दीदी, ठीक है कहत है, चला। लियाइ के दीदी जाती हैं, कहूँ दीदी न बदल जाए बाद में। एक महीना बाद। अम्मा, हे अम्मा। हे बहिनी हे, अम्मा कहाँ गई? एक महीना के दिन होइ गए बाटे, इनके भाई भौजाई डोले ना आवत हैं हमरे घरे से। चार चार ठो लड़किया लिया लिया आइके हमरे घरे डेरा डारे हैं। हे दादी, हमार अम्मा कहाँ गई? वहीं कहूँ बैठी उठी, का तारे अम्मा कमाए नाय देती हैं इन हमरे घरे। जाए के अपने महतारी से कहि दिहु कि हमार घर खाली करें। एक महीना के दिन होइ गए हो, का हम उनके जिंदगी भर के ठेका लेहे हई? अरे सासू अम्मा, काहे ऐसन बोलत हो? तहार तो कुछ खातो पियत नाय है ने भौजी भैया। भैया खुदे इतना पैसा कमात हैं कि घर के साग सब्जी भैये लावत हैं, पूरा जितना खर्च लागत बाय। हम्मे उनके साग सब्जी नाय चाही। बिहान का तोहरो बिटिया होए लगिहैं त हम का करबै? हैं? ये बिटियन का परछाई परत बाटे तोहरे ऊपर। ई कुल गलत सोच है सासू अम्मा। काव कही, जितनी बुढ़िए हैं न, कुल वैसे हैं, एक्कौ बूढ़ जो कहा सही हो। अब तोहरे सब बतावा बहिनी, लिया तो अपने भैया भौजी के हमें आए, अब कौने मुँहे से कहि देई कि जात जा तोहरे सब हमरे घरे से। रोज 100-150 के सामान भैया हमारा लावत हैं, लेकिन इनका समझ में ना आवत बाटे बूढ़ा का। दीदी, दीदी, चला अम्मा से कह दे इनके घरे से भाग चले। हाँ बिट्टी, इनके घरे ना रहे लायक बा। हे अम्मा, अम्मा। हे अम्मा, इनके घरे हम ना रहब, इनके घरे से भाग चला, बहुत बोलत हिन दादी। हाँ बिटिया, हमहू सुनत रहे हैं, का करी, गिरे दिन पे केउ नाई कामे आवत। नाहीं, ऐसे चला अम्मा, यहाँ ना रहब अब एक्को दिन। अरे तो बिटिया, आवे देबे अपने बाप का, उनसे कह देई। अच्छा चुप होइ जा, जा देखा बुआ का बनवती हैं, जा मांग के खाई ला। ठीक बाटे, जात हई बुआ से मांगी था। केहू के महला दो महला होए, त हमरे कौने कामे का? आज आवे एक जने कामे पर से, तो उनसे कहबे, कह देब चला कहूँ मड़ई में रह जाए, लेकिन यह ना रहब एक्को घंटा अब। ए भौजी, चला खनवा खाई ला। हे दीदी, भूख नाई बा, काव खाई? का भा है भौजी, काहे रोवत हऊ? कुछ नाई दीदी, इहे सोचत है कि भगवान जेका बिटिया दे, तो का धनो धर्म दे, कुल चीज दे तो ठीक है, नहीं तो भगवान बिटिया न दे केहू का। आज अगर अच्छा पैसा कमात होतन, तो सासू मन क्यारे रहिन, कौनो कष्ट ना होत दीदी, कहूँ हमरे सबे रह लेइत। हे भौजी, इतना मन नाई छोट करे के चाही। भगवान के घरे कहत हन ना कि देर बाय अंधेर नाय। देखो भैया कितना अच्छा बिजनेसमैन बनिहे। सही कहत है दीदी, बहुत अच्छा पैसा कमइहे भैया, देखो। अच्छा हे भौजी, चला खनवा खाई ला। हे दीदी, मन नाय कहत बा। हम जानत हई भौजी, ई हमार बूढ़ा ना माई से कम नाय हईन, माई से। जैसे वह माई हईन, वैसे हमार बूढ़ो हईन। हे भौजिया, उनके कौनो दोष नाय बा। चार चार पाँच पाँच परिवार जब हई, केतना दिन तक के राखी पाए, तुहीं बतावा। ए भौजी, आवा चला, हम खाना निकारे हई। हे दीदी, हे। का है भैया, आज बहुत खुश नजर आवत है या? हे दीदी, हे, हमरे मालिक फोन किहे रहे, कहेन कि तहार ईमानदारी के काम देख के हम बहुत तुहसे खुश हई। और दीदी ना, कहेन कि अब हम विदेश जात हई बेटवा, अब एक टेंडर तोहरे नाम कई के जात हई। दीदी हो, हम तो जौन बाटे सेठ बनी गए। ए भैया, उन्हीं ऊपर वाले के धन्यवाद करा, उन्हीं भगवान के, जे तुहका इतना बड़ा चमत्कार दिखाए बाटेन। कहत हन भैया ना कि देर बाय अंधेर नाय, भगवानो देखत रहन कि तीन तीन ठो बिटिया हईन, कैसे खियैबा पलेब्या। हाँ दीदी, भगवान देखत रहेन, भगवान हमार कुल खुशी पूर कई देहेन दीदी। हे गुड़िया, अब हंसा। ए जी, भगवान के भी अपने सब कितना बड़ा शुक्रगुजार होइ गया है कि जौन भगवान इतना बड़ा चमत्कार कई देहेन अपने सबके साथे। हाँ गुड़िया, सही कहत हऊ। हे गुड़िया, कपड़ा पैक कइला, बिट्टी के लियावा, अब चला वहीं रहइ के बाटे, गाड़ी बंगला कुल मिला बा। ठीक बाय जी, चला। ए भैया, ऐसे कैसे जाबे बिना खाना खाए? चला खाना खाइ ला, फिर जा जाए आराम से। हाँ दीदी, ई बात ठीक है कहत हऊ। हे दीदी हे, अब खाना दइ दा, हमें जाए के देर होत बा। हे भौजी, चला तू खाना खा, माई फोन किहे हैं, देखी तो का कहत हैं। हाँ माई, हाँ बोला, का कहत हऊ? ए बिटिया, चली आऊ तू 10 दिन ताई। का होई गे माई, 10 दिन ताई चली आई? अरे बिटिया, बहुत परेशान हई, उठ बैठ नाय पावत हई, एक रोटी के केहू देवैया नाय बा। तो हम का करी? हम तोका आई बनाइ के खियावे कि हमरो तो बूढ़ा नाय बनाइ चनाइ पौतिन, इनका खियाई कि तोका खियाई? ऐसन बा माई, हमरे पास टाइम नाय बा, हम आए ना पाइब। अपने भैया भौजी का हाल चाल जानत हो तू तो बताओ तू कहाँ है? हम का जानी भैया भौजी का, घरे में से तू निकारी उहै जानब हम कहाँ है न कहाँ ना। नाही बिटिया, दामाद बाबू से कह दा पता लगावे, तहार भैया कहाँ हैं? का कह देई, उनके पास टाइम नाय रहत है केहू के हेरे ढूढ़े का, जा हेर ल्या। अच्छा ठीक बाटे माई, रखा। ए भैया, भैया। हाँ दीदी, काव कहत हऊ, बतइबू? अरे माई के फोन आए रहा, कहत रही उठ बैठ नाय पावत है, के बनाइ के खियावे वाला नाय बा, चली आऊ तू बिटिया। तो हम कहे हम कैसे चली आई, हमरे बूढ़ा के के बनाए खियाए? कहत रहे कि अच्छा अपने भैया का हाल पता लगावा कहाँ है। अब बलावत ही हैं भैया, अब होई गे कुल गति। हे दीदी, अब बलावे द माई का, कहाँ टाइम बा अब हमरे पास? खुद कंपनी में इतना बड़ा हमें काम मिल गया और गाड़ी बंगला कुल मिला बा, तो कहाँ हमें टाइम बा अब घरे जाए का? लागत बा अच्छा काम पाई गएन का। अच्छा दीदी, फिर चली थे हमरे सब। अच्छा तो भैया ठीक बाटे, अब तनी माई के हाल खबर लइ लिहा जाना। हे दीदी, अब सासू अम्मा का साथे लियाइ के जाब हमरे सब। सही कहत हऊ भौजी, के उनके देखभाल करे वाला बा। अच्छा अब चलई दा दीदी, अब इन घरे जाबे, वहूँ तो 1-2 घंटा लागे। अब तोहले घरे चली जात हई बूढ़ा, बहुत हरदम डांटत रहत लहू है। ए बिटिया, ऐसन नाई बोले के चाही, तहार दादी हईन, माफी मांगा। हमें हरदम बोलत रहीन, हम ना माफी मांगब। कहत रहीन हमले घरे से भाग जा, कहिया साय की बैठी हऊ। कहाई दे बिटिया, तोसे बड़ी हईन, तहार दादी हईन, कहत रहीन तो का होई गया, कहाई दे। अच्छा दादी, हमें माफ कई दा, अब कहियो ना कहब तू का। ए बिटिया, हम तोहरे सबका देख के बहुत जरत रहे है, हरदम खरी खोटी सुनावत रहे, कह दू का होई गया। नाही माँ जी, ऐसन बात नाय बा, बड़े के खरी खोटी नहीं आशीर्वाद होत है।